हेलो, हाँ चुनमुनवा के पापा, अरे कुछ पैसा वैसा भेज दियो भला भा नहीं के। एको रुपया घरे नाई है जहर खाए के। और तू बम्बई गयो तो जान पड़त है मने कि घर दुआर से मतलबे नहीं है तुहें। और हमरे खतवा में 5000 रुपया लगाए दिहो, दवाई करावे के है हमें। और चुनमुनवा के 3 महीना फीस बाकी है स्कूल के, उहो दे दिया बाय। ठीक है, पैसवा लगाए दिहो, रखी थन, चली थन खाना बनावे। का हो दखिनहा, तू कहाँ चलियो दादा? अरे हम आए रहन बड़की जीजी, एक ठो कामे से। कवन काम है दादा? या बड़की जीजी, अरे एक ठो खीरा रखे हो तो दे दियो, आज हमार खीरा खाए के मन कहत है। जाओ भली भय, असो जानत हूँ कि एक्को पेड़ आँखी में लगावे के नाई है, तो हम तुम्हें कहाँ से दे दी दादा? नाही, हम सोचन कि कजरी तीज के दिना गए रहू बजारे, तो के जाने लाए हुआ। खरीदे तो सोचे रहन, लेकिन बहुत महंगा रहा। अरे 30 रुपया का एक ठू दियत रहा। तो यही के नाते तो हमरे नाई खरीद के लायन बड़की जीजी, महंगा के नाते। और खीरा उहे पुरबहिया के है, और गाँव केकरे खीरा है? केहू के एक्को पियड़ नाई है पूरे गौवा में। हे बड़की जीजी, जब पुरबहिया के है तो चलो तूर लावा जाए। नाही दादा, हम नाई जाबा ओकरे में खीरा तूरे, सुने हन कि ओकरे खीरा में सांप रहत है। बे बड़की जीजी, उ झूठे हल्ला किहे ही कि हमार खीरवा केहू तूरे ना, केहू चोरावे ना, सांप वाप कुछू नाई रहत है। और कहूँ जान पाई तब, मने जान पाई तब उ काव कई ली भतार काटी। वही दिना हमार जोन्हरिया नहीं चोराइस रहा। चलो तू हमरे साथे, पकड़ जाबो तो हम बतुआई लेबे। जब वह हमार सामान चोरइहैं तो हम उनके सामान नहीं चोराइब, हमहू उनके सामान चोराइब। बदला में कौनो चिरौरी नहीं है। ठीक है दखिनहा, तो हम साथे चलित हन, लेकिन तोहरे जिम्मेदारी रही भाई। हाँ हाँ ठीक है, चलो। हे दखिनहिया, अरे बहुत बढ़िया बढ़िया खीरा लाग है रे। हाँ का जीजी? जानत हियो जीजी, यह सपवा डर के नाते केहू अउते नहीं है, और यही के नाते पूरा खीरवा सेफ है, सेफ बचा है। पुरबहिया पूरे गांव भरे डरवाए ही कि हमरे खीरा खेते में सांप रहत है, हमरे खीरा खेते में सांप रहत है, और यही डर के नाते केहू अउते नहीं है। और सांप वाप कुछू नहीं है जीजी, झूठे ही कहा थी। तू डराओ ना, जल्दी जल्दी तूरो। तै तूर तूर हमरे मुड़वा पहिया रख ना दखिनहिया। हले जीजी रखो, बहुत मस्त मस्त खीरा है, आज तो मजा आ जाई खाए में हिया। हे दखिनहिया, ए तनी जल्दी जल्दी तूर दादा, नहीं तो आए ना जाए पुरबहिया। ओ भतार काटी एकदम लुखुई बिलार ही लुखुई बिलार, कौनो पता नहीं है कि कब आए फाट पड़े। हाँ जीजी हाँ। अरे हथवे नहीं पहुँचत है बड़की जीजी, तनिक हुमासो ई। हाँ हाँ हुमासी थन, चल चल। ले दखिनहिया ले, लपक और लपक, तनिक और हुमासो बड़की जीजी। अरे हे दखिनहिया, अरे वो सपवा बैठा है दादा, भाग रे भाग भाग। कहाँ बड़की जीजी? अरे तो पहले भाग दादा भाग, नहीं तो अब्बे काट ली। हे हाँ का बहिनी, अरे मोरे मैया, भागो जीजी भागो दादा, नहीं तो अब्बे खीरा खीरे रह जाई बाप। अरे बड़की जीजी, खीरवा सपवा क अगवा फेंक दियो, भागो दादा, आवत है सपवा, खरिया दिया है। अरे मोरी मैया, अरे मोरी दादा, अरे हमार जियरा दल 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 कांपत है रे पुरबहिया। अरे हमरो तो जिज्जी उहे हाल है। हम कहत रहन भतार काटो कि वह सांप रहत है, लेकिन तू माने नाई हमार बात। अरे बड़की जिज्जी, हम जानी पुरबहिया भतार काटी झूठे हल्ला किहे ही। अरे दादा, कब्बो नहीं जाब ओकरे खेते में बाप। आज तो भगवाने बचाइन, नहीं तो आज हम गए रहन, आज काट लिहिस रहा हम्मे सांप। हाँ बड़की जिज्जी, बाल बाल बचा गए दादा। कान ऐंठी थन दादा, कब्बो नहीं चोरी करे जाब। और भैया लोग, आपो लोग चोरी वोरी ना करो। हमरे चैनलवा के यहाँ सब्सक्राइब कर दियो और वीडियोवा के यहाँ लाइक कर दियो भैया। धन्यवाद।